जब से हमार बिटिया शादी कई के गई, तब से हाल चाल नाहीं मिला। लाव आज फोन कई के हाल चाल पूछ ली। केकर फोन आइ गए? अरे, ई तो हमरे बाबूजी के हुए। हेलो, हाँ बाबूजी, प्रणाम। खुश रहा बिटिया, और का हाल चाल? दुल्हनिया, कहाँ है रे? का रे, केसे बतवात है दिन भर? ओ, हमार बाबूजी हुए अम्मा, तोहर हाल चाल पूछत हैं। तोहर बाबूजी हुए, तो हम का डांस करी? तोहर बाबूजी 2 लाख रुपया दहेज के बाकी हैं, अबहिन तक दिहिन नाहीं। बाबूजी हुए। ऐसन काहे कहत हियो अम्मा? जौन हमरे बाबूजी के खेत बारी रहा, तौन बेच के तुहें दहेज दे दिहे हैं। अब काहे 2 लाख रुपया मांगे थियू? बेच दिहिन तो हम का करी? यार सुन ले, हमें 2 लाख रुपया चाही तो चाही, और नाहीं तो हमरे घर से निकल जाओ, हम ना रखब तुहें घर में। हेलो, ई तोहर बूढ़ा काव कहत हिन बिटिया? नाहीं बाबूजी, कुछ नहीं कहत हिन। कुछ नहीं? का कुछ नहीं? हेलो, 5 साल होई गए बियाह भए, अबहिन 2 लाख रुपया बकिए रह गए, कि तो 2 लाख रुपया दे जाओ, कि तो अपने बिटिया के ले जाओ। अरे, ई का कहती समधिन? जौन हमरे घर दुआर खेत बारी रहा, तौन बेच के बियाह में लगा दिहन और तुहें दहेज दे दिहन। अब ऊपर से 2 लाख रुपया मांगत हियो, अब हम कहाँ से दे पाइब? हम कुछ नहीं जानी थाने, हमें 2 लाख रुपया चाही तो चाही। केकर फोन हो रे माई, केसे बतवात हियो? केकर फोन हुए? तोहरे बुढ़ऊ के फोन हुए, बुढ़ऊ के। जौन 2 लाख रुपया बाकी रहा दहेज कहिए, अबे नाहीं दिए कहत हैं। हम्मे लाओ तो फोनवा। हेलो, हाँ ससुर जी प्रणाम। खुश रहो दामाद बाबू। कान खोल के सुन लियो, जौन दहेज का 2 लाख रुपया बाकी है नाई, वो हम्मे चाही तो चाही। दो चार रोज में चाहे जहाँ से व्यवस्था कई के हम्मे लाइ के दियो, नहीं तोहरी बिटिया को हाल करब नाई, तू सपना में नहीं सोचे होबो। देखो, हमरे बिटिया के कुछ ना कहो, अब हम यह उम्र में ही है, हम आपके कहाँ से 2 लाख रुपया ला के देबे? उ कुल हम कुछ नहीं सुने चाहित हन, हमें दहेज का पैसा चाही तो चाही। 2 लाख रुपया मांगत हो, हम कौने हिसाब से तुहें दे पाएब? हम पुरनिया आदमी होई गए हन, कहूँ कामो धाम करे लायक नाई हन। हम कुछ नहीं सुने चाहित हन, चाहे घर बेचो, खेत बेचो, चाहे अपन देह बेचो, हमें 2 लाख रुपया चाही तो चाही। ए जी, माफ कर दिया जाए हमरे बाबूजी के, इतना पैसा वे कहाँ से दे पइहैं? हमरे बहुत गरीब आदमी रहन। अरे चुप, कहाँ से दीहैं, चाहे जहाँ से दीहैं, हमार पैसा नाहीं दे दीहैं ना, तो तुहें जिंदा जला दियब, हम दूसर बियाह करब। का रे माई? हाँ तब का बेटा, सही बात कहो, ई कुलच्छिनिया मर जाई, तब तोहार दूसर बियाह करब, 5 लाख रुपया नगद लइके। ले चले का बाहरे पकड़ के। ए जी, छोड़ दियो, छोड़ दियो, काहे हमें मारब, लपटियान हो तोहरे। चल ले चल, ले चल खींच के कुलच्छिनिया के। जाइत हन अपने समधिन कहिए, पैर पकड़ के माफी मांगब, उनसे कहब कि हमसे दहेज ना मांगो, हमरे बिटिया के चिकने चिकने राखो। जा बेटा, जा मट्टी के तेल लेके आओ, छोड़ के जला देवा जाए, सब शोक मोक मिट जाए, ओकरे बाद तोहार दूसर शादी कराइबे। का माई, केकर दूसर शादी करावे बात करत हियो? तोहरे भैया को, और केकर? काहे माई, काहे भैया के दूसर शादी करइबियो? इतना बढ़िया हमार भौजी है ने। अरे तू कुछ नहीं जानत हियो, एकर बाप 2 लाख रुपया दहेज दे कहे रहे, 5 साल होई गए शादी भए, अभी एको फूटी कौड़ी नहीं देन ही। एक नाते अन्ने जाए तो जला के मार डारब, और तोहरे भैया के दूसर बियाह करब। नाही माई, नाही भैया, ऐसन पाप ना करो, ये तो बहुत बड़ा अपराध हुए। हमार भौजी इतना तोहार सेवा पानी करत है ने, दूसर कोनो लड़की आई तोहार सेवा पानी नाही करी इतना। का हो भैया, माई के बाते में तुहू आए गयो, उनके बाते में सहमत होई गया हो, अपने मेहरारू जला के मारे जात हो, ये तो बहुत बड़ा अपराध हुए। हाँ तब का करी रे, का करी? एकर बाप 2 लाख रुपया बाकी रहा, एको हजार अभिन तक नाहीं दिहिस। हमार माई कान कहाँ लड़की देखिस ही, ओकर बाप 5 लाख रुपया दे के लिए तैयार है। मोटकी मर जाई, हमरे रास्ता कांटा साफ हो जाई, हम दूसर शादी कर लेबे, 5 लाख रुपया ले लेबे। ऐसा ना करो अम्मा, तोहरे का सभे करे लागी दुनिया में ही है, तो गरीब के बिटिया के शादी ब्याह नहीं होई, वो अपने घर ही बैठी रही है। जा बेटा जा, बहुत बोला थी, जा मट्टी तेल लेके आओ तो जला के मार डाला जाए। नहीं भैया, मान जाओ, ना मारो भौजी कहिए, भौजी बहुत बढ़िया है ना। करे तो हमार बहिन वस कि हमार दुश्मन है, तोका हमरे ओर से बोले के चाही, तब तो मोटकी की तरफदारी करत है। ले जा बनवारी बेटवा, ले जा, ले जा का घर में बंद कर दे, ना रही बांस ना बाजी बंसी, बड़ी आहिन भौजाई की तरफदारी करे। ले। अम्मा, छोड़ दियो, छोड़ दियो, हमें ना जला के मारो, काहे इतना बड़ा पाप करे चाहत हो? अरे ई का समधिन, ई का करत ही हमरे बिटिया के संगरी? काहे जला के मारे जात हियो? भाग जा बुढ़ऊ, भाग जा हमरे घर से। आज तोहरे बिटिया का आखिरी दिन हुए, आज हम इन्हें मारी ढारब। अगर ये बीचे में आयो तो तू जला के मार ढारब। नहीं, छोड़ दे समधिन, छोड़ दे हमरे बिटिया कहिए, छोड़ दे, ना मारो। हम अपने बिटिया की जिंदगी की भीख मांगते, तू से छोड़ दे समधिन। ला तो माई, हमें ला तो, हम जला के मार ढारी थाने। हाँ बेटा, गिराओ, गिराओ तेल गिराओ, जल्दी कर, जला के मार ढार। दिया, छोड़ दे हमन के हियाँ, आखिर हमन के कवन गलती है? हाँ दामाद बाबू, छोड़ दे, हमन के काहे जलाए मारत हो? आखिर हमन के कवन गलती है? हमरे गरीब हन, ते में हमन के कवन कसूर है? एमे तो भगवान हमन के गरीब बनाए के भेजे रहे। हम कुछ नहीं जानित है बुढ़ऊ, गरीब हो तो गरीबी में जल के मरो। रुको दहिजरू के पूत, कहो दहिजरू के पूत, तोहर इतना बड़ा हिम्मत है, हमरे बाबूजी के लात से मारे हो? अरे अरे, हो देखो मोटकी भतार काटी कहिए, इतना बड़ा हिम्मत है, हमरे बेटवा के मार दिए से। रुको भतार काटो बुढ़ंचो, चले रे हम्मे जलावे, हम्मे कमजोर समझे हियो। अरे पहिले के जमाना नाहीं रह गए, जौन पतोहियन का बुढ़िया जला के मार डारत रहिन। आज हम तोहरे दुनो जने महतारी पूत के जला के मारबे। नाही बिटिया, नाही, रुक जा, रुक जा, मट्टी तेल ना गिरावे नन्हन के ऊपर। नाही दुलहिन, छोड़ दिया, छोड़ दिया, हमन कहिए, हमन का माफ कर दिया। अब ऐसन गलती हमरे तोहरे साथ कब्बो नहीं किया जाई। ई का रे माई, ई का भय? मोटकी हमरा दुनो जने के मार दिस उल्टी गवा गए। अरे हमार बनवारी बेटवा, जल्दी से उठ के माफी मांग लियो। तोहार दुलहिन आज काली माई के रूप में आई गए हैं। माफी मांग लो, नहीं तोहरे संगरिया मुंह जला के भस्म कर दी है। लेकिन माई, हम मरदोही के मेहरारू से माफी मांगब तो दुनिया भर काव कही, कही देखो मरदोही के अपने मेहरारू से माफी मांगत है। अरे बेटवा, जैसन कही था वैसन करो, दुनिया के परवाह ना करो। जान है तो जहान है, जब जिंदगी नहीं रही तो दुनिया कौने काम के आई तोहरे? हम माफी नाहीं मांगब माई, चाहे जवन होई जाए। हमरो चार आदमी में नाम है, इज्जत है, शोहरत है, चार आदमी हमें काव कहिहैं। हाँ तो मरे लिए तैयार होई जाओ। जय हो अगिन माता। नाही बिटिया, रुक जाओ, छोड़ दो, छोड़ दो नन्हन कहिए, काहे अपने आप के पापिन साबित करे चाहत हियो? नाही बाबूजी, तू बगलिया जाओ, हमन के आपस का मामला है, तू ये बीच में कुछ ना बोलो। कैसे तुम्हें दहिजरा के पूत लात से मारिस है, हम एका आज मारी ढारब। अरे उठ रे बनवरिया, काहे नहीं हमार बतिया मानत है? अपने संगरिया काहे मुंह मारे चाहत है? चल माफी मांग ले मोटकी सहिए, नहीं आज जला के मारी ढारी। माफ कर दे दुलहिन, माफ कर दे, हमरे ऐसन गलती कब्बो नहीं किया जाई। तुहे अपन पतोह बनाए रखब जिंदगी भर। हाँ मलकिन, हमहूँ क माफ कइ दियो। हम माई के बाती महिये आए कहिए, इतना बड़ा कदम उठावे जात रहेन। अब तोहरे संगरी ऐसन कब्बो नहीं करबे, जिंदगी भर तुम्हें कमाए खियाइबे। हाँ बिटिया, माफ कइ दियो। देखो समधिन दामाद बाबू, तोहरे गोड़े गिर के माफी मांगत है। अब तोहरे संगरी ऐसन कब्बो नहीं करिहे, माफ कइ दे बिटिया। अच्छा ठीक है बाबूजी, तोहरे कहे नाते से सबका माफ कइ दीत हन। अब दोबारा ऐसन गलती किहिन ना, ते सबका माफ नहीं, सीधा साफ कइ देबे। अरे नाही दुलहिन, अब हमरे तुम्हें समझ गए हन, हमरे तुमसे कब्बो नहीं टांग अड़ावा जाई। हाँ तो याद रखे बुढ़ंचो, उ पहले के जमाना नहीं रह गए, आजकल के मेहरारू होशियार होइ गए हैं ने। बहनी बाबू लोग, आज के वीडियो कैसन लागे, एक ठो कमेंट कइके जरूर बतावा जाए।